अरे चाहिए, चाहिए पैसवा, चाहिए के? चाहिए पैसवा। अरे चाहिए पैसवा नहीं है। हे चकलुआ हे, अरे उठ रे, सबेर होइ गई बा, चलइ के बाटे चमलवा के दुल्हा देखइ, चल। ओ बाबू। हाँ। बड़ा हम है ना, पहले हमार बियाह होइ चाही, मिर्गी यही कहाँ के पहले करता है? अरे राजू, बिटिया है, ओकर पहले कइ देत ही, आज ओकर करते, बिहान तोहरो कइ देब। कहो बाबू, बिहान हमार होए, आज ओकर बरात आए? अरे नाही यार, आज मतलब यही साल, बिहान मतलब अगले साल तोहरो होइ जाए। अच्छा, हमरे मने लड्डू फूटे लग। लड्डू पेड़ा जिन फूटे, चला तैयार हो, चली। अरे का रे, चलबा कि 4 घंटा सजता ही है, देखा था माई के तैयार होई के तो। बस होई गया, आवत ही। चला। तो क्रीमिया लगबा? ना, हम क्रीमिया लगावा, तोहे लगावा, हीरोइन बनत ही। चला। हाँ, ला, छाता। छाता ताक नहीं दे। अरे, इतनी आई क्या? चला, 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 होई गया। बहुत दूर बे यार। अब भाई हमारे बैठे बैठे कल्ला इलाज। अरे बाबू, सही चला। अरे यार, एक आध झपकी ले ले आ गई थी ना, हमार नाव झपक लाल है, एक नाते। अब मैं केहू यार झोंक दे ते चपक लाल हो जात। अरे राजू, बाप के सुनाई कही जात। बाप के सुनाई कही। बहुत दूर है यार। हाँ। मैं सेहरा बाँध के आऊंगा, यह मेरा वादा है, मेरा बाप बहुत हरामजादा है। ए, उठा। ये हमरे बुढ़वा खातिर खटिया बिछाई बाटे। तू तो काहे बैठे रहत गया? क्या तू से? हाँ, हाँ, भैया। बैठा, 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 बैठा। बैठा। बैठा भैया, बैठ, बैठा, बैठा। अरे बेटवा, ये सहूर बा? अरे तो ये अपने दमादे गोड़ धरे ने, पूरी दुनिया दमादे गोड़ धरत है। अरे बेटवा, अब ये न तहार जानो ससुर हैं, न तू इनकर दमाद। अच्छा चला ठीक बा। खुश रह। अरे, ई का भाई ये? अरे, ये तो कहा बेटवा, ये सब कहाँ से सीखा था तुम, हाँ? ई का हुआ भाई ये? हमार ना, हम पहले बहुत छोट रहे ना, तो हम बहुत सबके ऐसे गुदगुदावत रहे, तो हमार दादा नाम ना गुदगुदावा रखे रहेन। अच्छा। चला, अच्छा, ठीक बा, जा तो पानी वानी पिए लेके आवा। जात ही। संदीप भैया, ए पे हाँ। बैठे रहे आराम से, ए पे हवा लागत रही है पीछे से। अच्छा, अच्छा। बैठ। और बतावा, घरे का हाल चाल बा? ठीक बा, बढ़िया है। बाबू। हाँ। हमका लागे इसे पागल हो गला है का? अरे नहीं भैया, इसे बहुत निक मनई है। तब किस गुदगुदावत है? अरे लड़किया है वैसे रच के। का भैया, कुछ कहा था का? नहीं, नहीं, वैसे ही। रुका बेटा, रुका, रुका। रुका ना, गुड़ लेके आते। का समधी, कुल अब व्यवस्था कइ देहेन लप से। अबे हमसे बदलापुर टमाटर चाट खाए के आवत है दाढ़ी वाला। का बाबू? अबहीं कहीं? का झूठ बोलता है? ए, खाया ना है? अच्छा, खा। ले भैया, पी ले, पी ले, पी ले। ला। ला समधी, आप बोलो। अबे भैया, खाना पीना खाए है। अरे न लागत हमार गुड़ खा ले, खाए नहीं। सारे पानियो पियत हैं। संदीप भैया, हाँ। चाय नमकीन ले आई कि नमकीन चाय? कौन पीबा हो? नमकीन चाय, चाय नमकीन एक्के होत है। नाही, अलग होत है। चाय नमकीन हमेशा पिए हैं। हाँ। आप इधर नमकीन चाय मंगाओ। नमकीन चाय मंगाओ। नमकीन चाय? बुलाओ भैया, नमकीन चाय बनवा लेगा। बस 2 मिनट रुक जा, आवत ही। आराम से बैठी हो। बैठ जा भैया, बैठ जा। चइया आप लें। ओ बाबू। हाँ। कुछ चीत बात करबा कि ऐसे ही आइटम पाइटम ले जाता है? हाँ, हाँ, करते हैं, का उतैली करता। थमे रह रच के। चइया कैसन खारा होता। हाँ, लागत है। का बा समधी? कुछ नाहीं। गलती से चीनी के कहाँ नमक पड़ गई बात है। नाहीं भैया, नमक ना पड़ा बा। एक बार आप लोग से पूछे ना, नमकीन चाहिए बा, नमकीन चाय मतलब नमक में डाल के बनत है। नमकीन चाय बनाई। चीनी जगह? हाँ। तबे आप लोग से पूछे ना कि नमकीन चाय चाहे कि चाय नमकीन, चाय नमकीन चाहते तो फिर ओ, ये ठीक बा। चलो ठीक है। कौनो बात नहीं। ले बेटवा, रखिए वहाँ। को भैया, तोहार नाव ठसक लाल ही है ने? हाँ भैया, हाँ, हाँ। अच्छा, कहत ही कि लड़कियों को बुलाए तो कुछ पूछ पछोर ले। आइए ना, आइए ना। हमार धान न कुटावर रास मिली गन, पसोरे से कितना बाटे? अरे नाही, अरे पूछे बतियाई को। अच्छा, बतिया, हाँ। बतिया ले। हाँ, हाँ। समधी रच के ओमू होता। आओ बेटा, तो बेटा। कहो बेटवा, ए के हैं तोहार? ए हमार बेटवा है। नहीं, ए हमार बाप है, हम इनका बेटवा। अच्छा। ए बाबू। का? लड़को चूती उती है का? कब है? अरे, तहा कहा था अपने बाप के हमार बेटवा है। हाँ। हाँ, उनके बहन गुदगुदावे लग, दुल्हा वाली टोपी पहने वाली जान पड़ता है कि आधा बियाह ओकर हो जात बा। अरे, जात लड़किया है, बियाहे खुशी ऐसी होबे करत है। हाँ, वो बियाहे खुशी। को भैया ननकाऊ? हाँ। अरे, कहाँ तक पढ़े है? अपने घर से लगे स्कूले तक। अरे नाही, मतलब कितना पढ़ाई किए? ऊपर स्कूल तक करे बाटी पढ़ाई हम। ऊपर स्कूल? ई का होत है? ई कौन पढ़ाई है हो? हाई मतलब का होत है? ऊपर। ऊपर होत है? हाई स्कूल तक। अच्छा, हाई स्कूल। अंग्रेजी, अंग्रेजी कुछ बोल लेत है? हाँ, बोल लेत है। बोला। अंग्रेजी। अरे नाही राजू, अपने बारे में बतावा। हमार बार बहुत साफ बाटे, एकदम करी और बच्चों पाक उक ना बाटे। अरे अपने बारे में, अपन नाव अंग्रेजी में बताओ, अपने बाप का नाव बताओ, अच्छा। माई का नाव बताओ, का कहा थे अंग्रेजी में अपने बारे में? ये मुड़े बारे में ना। My name is गुदगुदवा and mother name, मतलब मदर नेम is कलौती। घर is very बड़ा। हमार फादर नेम is चूतिया मनई। भैया, हमारी ओर ठीक। हमारा ओर ठीक बाटे, केवल हमारे बाबू के एक बुलेट दे दीजिए, हमें एक निक मेहरारू दे दीजिए। अच्छा। अच्छा, लड़की फोटो लेके बाटे, फोटो। हाँ, फोटो लिया ये। दा ना। ये ना दिखाते। देखा, जैसे तू अहा, एकदम सेम टू सेम वैसे तोहरी के लड़की को। ला। देखता है? हाँ। पागल है, देखो, शीशवा में अपन मुँह देख, कहा था, लड़की है। और ऐसे करा, आओ चलिए। हाँ, हाँ, हमारे नहीं बाटे लड़की एकदम लफटी ले जा। Oh no! तो पक्का समझी? भैया, हाँ, पकड़े के दिया ना। ई का बाऊ? अरे पकड़ा इनका पहले। उससे कुछ हमारा सूट धोए दी है। अरे चाहिए, चाहिए पैसवा, चाहिए के? चाहिए पैसवा। अरे चाहिए पैसवा नहीं है। हमार चाय पानी कुल्फी लेकिन पैसों के भरे। हमारा तो पूरा खराब कर धाई ना। आगे का आगे खराब कर दे? आगे आगे बोले चला गया, तार बियाह हो चुका। मतलब हमार बियाह ना होए? अब ना होए, चला ऐसे रहा। ए! चला जाए दे।